चला यार, खेतवा वाला घास चारे का है, चला चारी। धान वान लगावे के है यार। हम उचारब, तू घास बहाया। ठीक है? हाँ, हम उचार के आगे घास बहाया। खड़ा हुआ है। हाँ यार, पानी भरा। हाँ। चलवाओ यार, इधर ही आके। चलवाओ, यहाँ लाओ थोड़ा। ई का करता हो? हमरे खेतवा में घसिया काहे बहावता है? का करता ही? ई का करता हो? हमरे खेतवा में काहे घसिया बहावता है? चाप दे, हाँ, मेड़वा हियाँ ले आग बना दिया है, का उचार के इधर ही करबे, मेड़वा। अरे, सीधनवा ना मेड़वा के देखा पहले, सीधनवा गत बाबा हुआ तक का। सीधनवा का हवैया ही रे, जानत रहा ना का दिनो। रहा ना घर में, फालतू बात ना करा, उचारे दे हमको, उचार कहिया आए रे भैया, बताओ, वही कपड़वा उड़त, खेतवा उड़ जात है। अबे सुमरो खाई ना रहे हो या? कब आई रही? खेत उड़ गरान, केहू घर उड़ गरान, बहुत झूठ ना बोला करा, ना, मेड़वा उड़ गरान, ले आ, खेतवा में चाप दे यहाँ। नहीं, के सुमरे हम चुप मार के शांति से खड़ा रहा, खड़ा। तुम्हारे खेत में बाबू, हम तो खेत में बाबू, साला। अब मारे लागब चौकाते। का मरबा? फिर, ए? ए, हमारे खेत में बाबू तू? बाबू बे, कैसे, कैसे? मार, मार, कैसे लड़ जाता है, देखी तो। ठिकाए न खाते खेते हमारे घास बहाया हुआ है ना। भाई, हमारे खेत में तो बता अब आए खाते बहुत मारा। अब आए तो बहुत मार। का हो, मतलब, काहे लड़ता है यार? यार, देखन ना, ई हमारे खेत में घास बा। यार, देखता हवा आई रे, मड़वा उड़ के चलावा, बनावते हुआ मड़वा चिल्लात है। हवाई में कमल होती, मड़वा उड़ जात यार। काहे यार, लड़ता यार, ओई दिनो हवाई आई ना रही, घर दुआर सबके उड़ गरा। लड़ता, नेपाल वाला नपो का? हाँ, बुला लिया, बुला लिया। हाँ, बोलो। कर फोन यार। रुका, हम फोन में होते, रुक जा। हाँ, मिलो, मिलो। रुक जा बहन, दूध के दूध, पानी पानी हो जाए। हेलो, हाँ साहब, लेखपाल बोलता हाँ। हाँ भैया, लेखपाले बोल रहे हैं, का समस्या है? हाँ लेखपाल, जल्दी हियाँ साहब आओ तो, हियाँ देखता खेत नापे का इधर। हाँ साहब आओ, हियाँ राधे श्याम वाले स्कूल के बगलिया बाटे। अच्छा, ये सरैया में परत का? हाँ, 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 बगलिया यहाँ राधे श्याम। हाँ भैया, हम अभी आ रहे हैं। असिस्टेंट, इधर आओ। का भाई साहेब? चला, खेत नापे का है, हुआँ झगड़ा हो रहा है यार। चलो, चलो, आओ, चलो। अरे साहेब, रुक जा, चैनवा उतर गया साहेब। क्यों रे? तोहरे मारे यहाँ का तरफ देखी, चैन उतर गया है। ये नाही इतना पैसा छापत है, डिफेंडर उफेंडर खरीद लिए। अरे ले लेबा यार। मारत है हमका, यहीं दौड़वावत है बस। इतना अरे पैसा एक अर्जेंट काम फंस गया, चले का है। अर्जेंट काम का फंस गवा? मारे यहाँ हमका यहीं परेशान कइके धइ दे यहाँ। अरे चैन चढ़ाई हम तोरे साइकिल की, यही काम कर रहा। अरे चढ़ा लियो भैया। पैसा कौड़ी 1 रुपया नहीं दिए का। देखत हा चप्पल टूट है, चप्पल खरीदे का है। ठीक है, ले देबे भैया। ले का देबा तू? ले देबे, ले देबे। चलता ही नहीं, नहीं चैन हमें। अब से बदलवा दे जाए। चला, चढ़ गया साहेब, चला। चला, पैदल ही चला जाए अब। चलो। ज्यादा दूर। साहेब, काहे डिफेंडरिया ना खरीदा था, कहा गया खरीदे का? हाँ भैया, ले लेबे यार। साहेब, चार चक्कवे खरीद लिया ना, डिफेंडरिया खरीदा था, कौन अरे डिफेंडर यार, का ले ले, काजल राघवानी का डिफेंडर वाला हमका लड़कवे नहीं ठीक लागत है। क्यों रे? स्प्लेंडर वाला ले लिया ना। अरे ले स्प्लेंडर खरीद लिया। हाँ, ले लीन जाए। मारे यहाँ हमका खा ले। साहेब, हमार सैलरिया कब देबा? अरे सर, देबा, चलो, आ गवा, आ गवा, देख लीन जाए पहले। हाँ, चला दे। कौन खेतवा आए हो? वहाँ कहूँ बताओ तो, हम यहीं बगलिया उगलिया। हाँ, चलो देखा जाए। ये खड़ी करा साहेब, नहीं हुआ खेतवा में ना जाए भाई। जो साहेब, यही खेतवा में लागत है, मैटर वैटर भा है, पूरा खजड़ फजड़ भा है। हाँ, चलो देखा जाए। आओ तो नेकपाल तक का घसिया बहा ली थोड़ के यार। रुक जा यार, आओ थोड़ी नेकपाल। अरे यार, कानी कहाँ रह गए नेकपालो? अरे यार, रुका रहा। वाह, आ गया, वाह, आ गया साहेब, भाव नहीं बीमार हो जाए। अरे आवे दिया यार, हाँ, साहेब। आ गया, फिर भाव जी। दोनों जने बैठो, अब हम जाते घरे यार। जा तू हट भग। गजब बेइज्जती है। चला साहेब, देखा वहाँ लड़त है सारे, देखा पता नहीं का। हाँ, देखा जा। यहाँ बता देते। क्या है, किस लिए लड़ रहे हो भाई? साहेब, देखा ये आप वहाँ से उखाड़ के हमारे खेतों में होता है का? नहीं साहेब, इनके मेड़िया वहीं रही है। कहाँ सीधी मेड़िया का बताओ तो? साहेब, वो दोनों हवैया रे उड़ गए हैं मेड़िया, जनबे कथिया। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, कहा देखी थे वो ना। हाँ। आओ साहब, मिल ली थोड़ के तो। नहीं, हमसे नहीं, हमारे चेले से मिलिए, वो बताएगा। बतला लियो। अरे, हमसे मिला, वो साहब के हम जान लिया, साहब के हम जानता हाँ, बहुत खास है। अच्छा। देखो साहब, मेरे खेतों में फेंकते हैं। अरे साहब, लिया पूरा रख लिया। रुको, अभी मैटर सॉल्व कर रहा हूँ। साहब, आओ, ऐसी बात बताइए। मिली यार, पूरी परती वही कहती है, छपवा दिया पूरा। ठीक है। हाँ? ठीक। तू साला गरीब का करे? चलो, ठीक है, देखते हैं। कौन निर्णय रहा साहब? साहब से पूछो पहले, मैं क्या बताऊँ, साहब से पूछो। साहब, बताओ जाए। ठीक है, मैं देखता हूँ, जाओ मेरा सामान लेके आओ। रुको, साहब लेके आओ तभी। साहब, उचार ली खसिया। रुक जाओ, रुक जाओ, अभी मैं बताता हूँ। ए गरीब, तू हट, पीछे हट। जल्दी लाओ यार। लीन जा साहब, लीन जा, लीन जा। इसमें देखो, जंजीर निकालो। इसको रस्सी। चलो, पकड़ो इसको वहाँ से, वहाँ से चलो ना। कहाँ चले, कहाँ साहब? वहीं पे चलो। अरे साहब, उसका पनियो भरा भाई। जल्दी चलो यार, तुम लोग साले पता नहीं क्यों लड़ते रहते हो हमेशा, हम लोग परेशान हो जाते हैं पानी में। और आगे चलो, रखो यहीं पे रखो। साहब लिखना, डायरी में लिखो। एक मिनट। ना पे घसिया उचारे का है। अब आई तो घसिया उखड़बू। अरे साहब, उचार। हाँ, चलो, चलो, पहले रखो यार। हाँ, रखे। उठाओ, साहब, 5 फीट लिखो। उठाओ उसको। उठाइए। बस साहब। हाँ, चलो। साहब, ये क्या है ना, इसका मेड़ सच में उड़ के यहाँ से यहाँ आया है। उड़ा है ना साहब? हाँ, उड़ा है मेड़ ये, उड़ा। तुम्हारा मेड़ यहाँ से उड़ के यहाँ पे आया है। मेड़ कैसे उड़ गया, बताओ क्या तू? डराओ ना हमसे, नहीं चापिन साहब, का कह लेबा तू? नहीं, का कह लेबा? हमें लागत आई साला झूठ बोलत है। हमें लागत तो घूस उतना ही नहीं आता, वो अटे कहाँ था तू? वो दे आए? हाँ। वो दे, हाँ। साहब कहते तो मैंने का चाप दी थी। इसको 420 में अरे का भेजते हैं। साहब, पुलिस वाला ये मैंने का ले चल के थाने में चार पट्टा देवाई बहन साहब, साहब, हाँ साहब, पकड़वा दिए। अरे साहब, पुलिस ने बोलो, माफ है, गलती से, नहीं, रंगबाजी दिखाएगा तू। नहीं साहब, गलती है, साहब से रंगबाजी दिखाए। ना, साहब, घसे बाहर ली। अब भाई, चाहे मर जावा, अगर घास बाहर कर लेवा। देखा साहब, देखा, देखा, और तुम यार घास के पीछे क्यों पड़े? हाँ, का पे, हाँ, हाँ, साहब, साहब, मामला रफा दफा करो यार। साहब, धान लगावे का है। एक काम करो, तुम लोग अरे का घास साइड में हटो पहले। हटो। हटिए। साहब, मड़वा हियाँ से कराए, कह दी। चलिए, दोनों लोग इधर आइए। चल, चलो यार, तुम जने हियाँ से बनवा लिया ये पास। अरे नहीं साहब, ऊपर से बने, ऊपर से बने। या हियाँ से अरे दोनों जने झगड़ा है, यहाँ पर से कह लिया। ये पर से ना, ऊपर से, यहाँ से नहीं साहब, ये रहा, हियाँ से उड़ के आवा इनके मड़वा। कैसे उड़ जाए, सीधा ना लिया, वो ऊपर से बने, बस नहीं उड़े। साहब, देखा जाए इनका सबका। हाँ, क्या मैटर है भाई? अरे साहब, हियाँ मड़वा बने ना। मेड़वा मत बने। वहाँ से नहीं ना, यहाँ से बीच से बना दो। अरे नहीं साहब, यहाँ बना बीच से बना दो, नहीं दोनों लोग को अभी 420 में भेजेंगे यहाँ से। 420 में भेजवा तू? हाँ, भेजा। साहब से टर्रावा तू। डंडा लिया तो, डंडा लिया, डंडा लिया। डंडा लिया। कैसी लगी वीडियो गाइस? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो। कमेंट में बताओ कैसी लगी वीडियो। वीडियो का कौन सा पार्ट अच्छा लगा, कमेंट में जाकर बताना और सब्सक्राइब कर लो यार। हेलो गाइस, फिर से मिलेंगे, बाय बाय। ताकि नई नई वीडियो आप तक पहुँचे। सब्सक्राइब करके घंटी के बटन को दबा देना। तब तक बाय बाय, टाटा, अगली वीडियो में मिलेंगे।